ओ दुकानदार। हाँ भैया। तै दुइ पैकेट नमकीन दइ द्या तो, उहै हल्दीराम वाली। अच्छा। ले भैया, 10 रुपये। चाचा। भैया। आप? प्रणाम। खुश रहा, खुश रहा बेटवा। कैसे आज यह रास्ता भुलाई गया? चाय की दुकान के के आई? अपने आटे बेटवा, नंबर 1 के चाय बनई थे। ये तरह पूरे क्षेत्र में चाय की दुकान न पउब्या। आवा चला चाय पियाई तोका। आवा। लो, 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 नहीं जर जाबे हमका। बैठा। कहो चाचा, कैसे चाय की दुकान खोल ले? अरे बेटवा, एहमें कौन ताजुब बात थोड़ी है। अरे घर कौनो काम वाम रहन ना, खेत बारी तो है ना, गाँव देश नात बात सब कहे लागेन होइ जाए बीमारी बैठे बैठे। तो हम कहे चला ठीक है, हमें 10 जने आवत रही हैं, टाइम पास होए और मिलत जुलत रहा सबसे, तो यही बरे खोल लीने के। चाचा, हमका विश्वास नहीं। नहीं, सही आई है बात या बेटवा, तू चाय पिया, ले चाय ले। हमका याद है, एक बार आप हमरे घरे आए रहा है, तो पिताजी से हमरे कहत रहा ना कि भैया बहुत कमर तोड़ मेहनत कीन है, बेटवा आपके सरकारी नौकरी में है ना? हाँ, हाँ, हाँ। कहा बेटवा सरकारी नौकरी में होइ गया है, अब बैठ के खाली भगवान का भजन करब, तीर्थ यात्रा करब, अब काम ना करब, तो ई कैसे होई? है, कहे हो बेटवा, का कौनो उहै का कि दशरथ के वचन होइ गए कि प्राण जाए पर वचन न जाई, हैं? चाचा, आप अपने लड़िका के जैसे हमहू के जानत है, मानत है, आप हमार कसम खाए के कहि द्या कि सच्चाई है यार, कि रोग और बीमारी बरे दुकान खोले है, कौनो मजबूरी नहीं है। जौन पिछले जन्म क कमाई है बेटवा, उहे पाए ही, उहे भोगत ही। का बताई? बाबू, अंदर सामान सब पैक कइ देहे ही, आ टेम्पू बुक किहे, वहीं वो आवत है, सब देहा लदवाए, आ चलत ही वहीं शहर में रहा जाए। ठीक कहत या दुलहिन, हमहू गाँव देश से उबियाइ गए रहे, चलत ही हमहू कपड़ा उपड़ा पैक कइ ले, चलाओ चली वहीं रहा जाए। अरे तोहका ना जाए के है बाबू, हम दुइ जने जात ही, तू यहीं घरे रहब्या। तो दुलहिन कैसे होए हियाँ? खेत बारी जानती है ना, खर्चा बर्चा कैसे होए? ठीक है, केहू से भेजवाए देवा करा, और नहीं महीनों के लायक पहुँचाए देवा करा। का पागल वाली बात करत है बाबू? कितना कमात है ने? 40-42 हजार रुपये पावत है, और जौन प्रतापगढ़ में घर लेहे यही, ओका लोन पे लेहे यही, 30 हजार रुपया हर महीना लोन दे देत हैं, बची 10 हजार रुपया। हमहू दुइ जने के कुछ खर्चा पानी लागत है कि नहीं? सही तो कहत हियाँ बाबू, समझा करा। सही कहत या दुलहिन, खनवा त मान ले हम बनाइ लेब दुइनो टमिया, लेकिन खनवा आए कहाँ से? अरे तू ओकर चिंता काहे करता है बाबू, चला जा बढ़िया सड़क पे, केहू सेठ महाजन किहाँ चौकीदारी करा, दिन भर आपे खा पिया, ओकरे बाद संझा के आपे घरे चला आवा। इतनी बड़ी मड़ई है, छोट की जगह चाही तो एक ठे बिछाई ले खटिया, आराम करा, सोवा, सबेरे फिर चला जा ड्यूटी। समझा करा बाबू बात, सही तो कहत हियाँ। दुलहिन, बेटवा हमार सरकारी नौकरी करता है और हम चली दूसरे के चौकीदारी करी, और जो चौकीदारी न करे के है हमका, तो हमहू के लियाए चला, तोहरेन घर अब चौकीदारी करब। अरे बाबू, बहुत बड़ा घर ना लेहे ही हुआँ, 2 BHK flat है, दुइ ठे बेडरूम है, एक ठोरे में लड़कन रहिहैं, एक ठोरे में हम दुइ परानी रहब। अब बहरे जौन बालकनी है, लड़कन एक ठे कुकुर लेहे यहाँ, ओमा कुत्ता रहे। अब तोहका हुआँ कहाँ रखब बाबू, जगह ना है हमरे पास, तो यहीं रहा। सही कहत हियाँ बाबू, समझा करा, यहीं रहा आराम से आपे। चला बेटवा, जहाँ रहा दुइनो परानी, खुश रहा, हमार आशीर्वाद सदैव तोहरे साथे है। और हमका बरे तो भोलेनाथ हैं। ठीक है बाबू, चलते। चला। ऐसे आशीर्वाद देहे रहा बाबू। और सामान ओका लदवाए दिहा ध्यान से बाबू, हैं? टेम्पू आवत होए। आ ताला मार के चाबी वहीं टेम्पू वाले के दे दिहा, आवा, चला। का करी बेटवा, सब छोड़ के हमका चला गएन। हाथी मुट्ठी एको पैसा तो रहन ना हमरे, तो ई तो प्रधान लिया गएन। कहेन चला काका सामान देवाए देत ही, तू दुकान चलावा और कमाए कमाए थोरे थोर भर्या। या गए छीमी लइके आए, मटर आहे। चलत ही बेटवा भाजी उजी बनवाए, अब बैठा खाए ले तो जाया। चाचा, एका सब हियाँ जितना बा सब बेच खोच दे, और तू चला हमरे साथे। आजीवन जब भी जीबे खियाउब पहिराउब एकदम खुश रखब, ये हमार गारंटी बा। चला कपड़ा पहिर। नाही बेटवा, हम जहाँ आही यहाँ बहुत खुश अही बेटवा, हमका कौनो एको पैसा के दिक्कत ना आही। तू खुश रहा चाचा, लेकिन एमा बेइज्जती बा हमार। का कहे समाज हमका? जेके बेइज्जती रही बेटवा, वो तो एक सेकंड ना सोचन, वो तो छोड़ के चला गएन। तू तो हमरे मित्र के बेटवा आया, तोहार कौन बेइज्जती है बेटवा? हाँ, लेकिन कपड़ा पहिर ले, चला हियाँ से, हियाँ रहे के नहीं ना। ये अच्छी बात न होई कि बुढ़ाई जाई, आराम करे के टाइम में, भक्ति भजन करे के टाइम में दुकान खोल के बैठ गया। आवा चली। बेटवा, माँ बात सुना, अगर हम तोहरे हियाँ चल के रहब ना, तो हमरे बेटवा के बड़ी होई बेइज्जती। ऐसे हम जहाँ ही हमका यहीं रहे दे पड़ा, ठीक है। धन्य है चाचा, आपसे लोगन का सीख लेक चाही कि कौनो भी उम्र में, कौनो भी समय में स्टैंड होवा जा सकत है। एक निवेदन हमारे बा हाथ जोड़ के कि जौन भी पैसा आप उधार ले, हम प्रधान के का दे देब, आपका कर्जी न रखब, हमार चाचा है। अब बाकी हम नंबर देहे, कौनो भी दिक्कत हो, एनी टाइम हमका याद करिए, हम हाजिर हैं। ठीक है। प्रणाम। खुश रहा।